बतावा, 3 बजे से आके अकेले खटक मारत ही। बेहन अकेले उचारे लइ आए, छीटे, पूरा मेड़ ओड़ बनाए। उनका कुछ समझ में नहीं आवता है, बस मोबाइल लेके खटिया देखत रही, देखत रही है। मूड इतना खराब होता है, कुछ करब ओरब ना, जाता ही, ये करम ना करम। अब बतावा, मेहरारू मन नैहरे चली गई। अब ये घरे धानो लागत आई, कुल काम धाम करे के आए, कैसे होए कुल काम धाम? अब जब तक हमार मेहरारू ना रहत है मोरे आँखी सामने, तब तक हमसे काम वाम कुछ ना होता है। अब हियाँ हम काम वाम करे को में जब देख, अपन बीसी लागे धान पान, अपन जाए लगाई जेकर मन के तो लगाओ। का हो भैया? ए, हाँ? कुछ लाज शरम बा कि नाहीं? का भा? दुनिया के मनई खेते में काम करता है, तू हियाँ चदरा ओढ़ के सोता है? यार भैया यार, हमार तबीयत नहीं सही है यार, हम काम वाम ना कर पाओ। तबीयत नहीं कहवा है, कुल खराब है। तबीयत सही नहीं है, हम काम ना कर पाओ, जा यार तू कर यार। मनई ना उठ चला, बेहन छीटे का चला। यार भैया हम चल ना पाओ फिर। चला यार, मनई आ जाइए भाई ना। हम कह नहीं पाओ यार, तू जा कह ले, नहीं यार, छीट नहीं पाओ यार तू। सुबेरे 3 बजे से गवा ही, बेहन छीटे, उचारे, लई गए, मेड़ बनाए पूरा। अब हम काम करे ही, अकेले खाई थे, हाँ? यार भैया खाई थे मऊ यार, लेकिन आज हमार तबीयत नहीं सही है यार भैया यार। लेकिन तब चला करा तू, आपन हिस्सा करा। अरे यार कैसे करे यार, आपन हिस्सा, तबीयत नहीं सही है इसे। जैसे चल गया था वैसे। यार भैया दिमाग जिन खराब करा यार, जानता हम काम रक्षम कह तो तबीयत हमार रक्षम नहीं सही है। हाँ, तो हमारा बात कान खोल के सुन ला ना। का? तू ना करे जाबा, हम ना करे जाब, हम जाते बैठ के सोई। ना? जा, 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 सो जा। हाँ, कर देखा था नौटंकी। दिमाग खराब करे यहाँ, हियाँ मेहरारू मान ना घेरे बनी, कहता चला काम करे। काम करे के लिए। पता ना खेतवा भा कि नाय भवा। हमरे बुढ़ऊ अकेले परेशान होत हइये बेचारू, एक तो ऐसे सिंगल हड्डी के हैं, वही परेशान हो जात हइये। घर के होत हमहीं चली जाई, फैलवा उलवा ले, पाइप बटरवा ले। मैं बुढ़ई अकेले का का करिहे बेचारू, थक गए होइहे। खेतवा तो भा कि नाय? अरे का खेतवा हो जा बूढ़ा, ऐसे बैठे बैठे हो जाए खेतवा, हाँ? ए, केसर बात है हमका तू? अपने तो एक टाठी खाए खाए बैठी हूँ, हमार हालो चाल नाई लेता हूँ, कैसे होए बिड़हो, कैसे नाई। अबे हम तोरन बारे में सोचत रहे, घर के वहाँ ना अकेले कैसे आई बतावा? अरे तू का वो तू हुआ, हाँ? तब फिर का बिगड़ा था हमका? बिगड़ी ने तो का करी यार, अकेले हुआ डहात ही हम। मर जात ही हम अकेले। अबे हम तोरेन बारे में सोचत रहे हैं कि का करत है, का ना है, के होत हम ऊ घर चली जाई। बिजली उजली है नहीं, आ हम खेत ओत न भर पाऊ, आ जा भरा अकेले आपन। अब का करबा, बुढ़ाई गए, हमार तो है अगत है। कैसे आदत रे? आदत ना बुढ़ऊ, अगत है। हाँ, अगत तो हवे के है। हाँ, अच्छा ज्यादा गुस्सा उस्सा जिन। थका कहत लाओ, बोलो, मीत देत है। हनी ले मीत दे। आई ही भुइये? नाही, तोका सोफा सेट लगवाई दे यार। अच्छा, उधर करा गोड़वा। हाँ, ले। चल अंदर मीजी। नाही, ई मीज। खटिया पे। कहा तही ई मीज? थका माना हिट। कहा तही? एक ही बात सुनबा? नाही, कहते त इहे लठिए कनों डाल ली, तब तई बोलते ना सुनित हम। अरे कहे रो बात आ, तोरे भलक लिए कहा तही। हाँ, बोल। कहा तही दामाद जी बुला लेते हैं, कमो ढेर होइ जात है। अच्छा। वैसे, वैसे वो आवत हन, खाद छिटावे आई हैं, गोबर बहावे आई हैं, चला आई हैं। हाँ, हाँ, बेटी वो लगवा ले हैं। हाँ, बेटी वो घरा है, अगर बताए देब कि तोहका याद करत है, तो वो सब काम छोड़ के चला आई हैं। हाँ, तो दौड़ दौड़ आई हैं। हाँ, यही। फिर देर काहे करता है? फिर बुलाओ, फोन करो जल्दी से। रह जो, फोन लगावत है। हाँ, लगाओ, देखा का कहा था। अरे ससुर जी, हेलो। हाँ दामाद जी। अरे, अरे ससुर जी, पा लागी। अरे खुश रहा, खुश रहा। कहा तही? हाँ, हाँ। हम सब बड़ा परेशानी में फंसा ही। का बात करा, हमार ससुराल प्रॉब्लम बा? का भा बतावा? अरे कहा तही दामाद जी, हियाँ धान सान लगावे के पड़ा है, आ खेत सेत भरे के पड़ा है। हम गए रहे खेत भरे, आ एक खेत में ढील होइ गई, आ हम कुछ कही ना पाउब दामाद जी, बात बताई साफ। अच्छा, अच्छा, खेत भरे के है? एक काम करा, पैपी फैलावत है? हाँ दमाद जी, पैपियो फैलावे गए रहे, आ थक गए, चला आए, अब जात ही फिर फैलावे। नहीं, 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 पाइप जिन फैलावा, पाइप जिन फैलावा तू। तू परेशान जिन हो, बुढ़ापा मनई होई कि हम आवत है, हम तुरंत ही आवत है। चला ठीक है दमाद जी, जल्दी आवा। और ना, तोहका बिट्टी बहुत याद करत रही। अरे बाबा, हम तुरंत ही आवत है, तुरंत ही। पाइप जिन फैले, एक काम जिन करे आगे, हम तुरंत ही आवत है, कुल करवाई हम, हम कुल काम करा, टेंशन जिन ला तू। हाँ, रखा, रखा, तुरंत ही आवत है। हाँ, हाँ, आवा। का भा, आवत है? हाँ, हाँ, आवत है, आवत है। चला, कितनी देर में अइहैं? आवत होई, बस निकला है, कहे तहन आवत है, निकल चुका है। बिट्टी के नाम सुने हैं, जल्दी अइहैं। हाँ, हाँ, अब तो हमार पूरा काम आसान हुई है। हाँ, अब तुमको फुर्सत मिल गए। अच्छा, चल ठीक है, हम जाते ही खेते में, तब तक ला पाइपिए साइपिए फैलाई। ओ आवे तो ना खेते में भेज दे, ठीक बा? ठीक है, जा भेज देबे, हाँ? हाँ, हाँ, ठीक बा। ठीक है। चलिए, ससुरारी जाए के मौका मिल गया, जब मेहरारू को मिल लिया भैया। हाँ, ससुरारी से फोन आया है, काम करावे के है, वो खुशी खुशी जाते हैं। हियाँ काम करावे के भवा हा, बताइन बीमार है, ससुरारी काम करावे के है, कहत रही आवत है, का हियाँ पूछत है, देखी काऊ कहत है। का हो भैया, कहाँ? अरे यार भैया, हमार तबीयत खराब आ, जानता ही है ना? हाँ, हाँ, हाँ। तो भाई, हमरे ससुर जी फोन करन, कहन, हम बताए कि तबीयत हमार थोड़ा खराब है, तो कहन तो काम ही परा है। अब वहीं बगली के डॉक्टर है, बड़ा बढ़िया है, वहीं चला दिखाई दे, आराम हो जाए तोहका। अब जात हुए दिखावे, एक बार आराम हो जाए अगर, हाँ। तो अब कमो करबे करब यार। हाँ, हियाँ करबो का अपने ससुररिये करबो? यार पागल अहा का, तोहीं देखा था तबीयत खराब है, मेरे ससुर जी बुलावा था, आवत हुई दवाई कराई दे, वही कहे करबे, हियाँ आवे, घरे आके कराऊ ना। चला ठीक है, जा। हाँ। जा। आवत ही करा, ओकर बाद दवाइया ले ली, थोड़ा आराम होई, कमो कराओ, टेंशन जिन ले यार, तब लगवाए दे, गुस्सा उस्सा जिन, जानता है। चलो ठीक है, जा, जा, हाँ, जा। हाँ। चला ससुरारी, तू दवाई करवावा, हम पीछे पीछे आवत है, देखत है तोरे ससुर जी कौने रीति की दवाई देत हैं। कपड़ा चेंज करके नहीं, देर हो गया। चला तू। अरे आइए। हाँ, हाँ। आवा, आवा, आवा। आवा, बैठा जल्दी से। बहुत देर कइ दिहा। बस करा, बस करा, बस करा। बैठा। और ठीक है, हाँ? हाँ, हाँ, हाँ। पानी लाई? नहीं, नहीं, पानी नहीं, ई बतावा। का? तोरे अम्मी बाबू कहाँ गए? अरे अम्मी बाबू खेते में गए हैं। अच्छा, खेते में गए हैं? हाँ। भले खेते में चला गए हैं। का है? तो का ना? हाँ। हम बहुत देखे के मन कहत रहा हमार। हमरो मन कहत रहा बहुत। अरे हम जान ला तोरे बिना जाग ही नहीं पावत रहे, सो नहीं पावत रहे। तू सो जाए ना बे, हम जी नहीं पावत रहे हियाँ। हम और रही नहीं पावत रहे घरा। का करी? दिन रात इसे बोल रही, तू ही सोचत रही, तू ही सोचत रही। इतना दिन आए तो का होई कि कोई फोन वोन नहीं करू तू। अरे हमार मोबाइल बिगड़ गया है, कैसे फोन लगाई? मोबाइल ये बिगड़ गई, बताए नहीं पाओ तू, हम मोबाइल तोका दूसरा ना दे दे। कैसे बताई जब मोबाइल ये बिगड़ गया है तो? यही तो अपने बाबू वाले से बता देना। अरे बाबू लेहे रहत हन, बाबू से ना मांगे, बाबू लेहे कहिए कि ले फोन लगाओ। हाँ, हम तोका देखे भी इतना परेशान रहे, तोरे बाबू एक ही जाए कहे ना, दामाद जी मार धनवा लागत आए, कि गाँव आना है, मनाई थी नहीं, अकेले परेशान होता ही, तुरंत ही हम आए। चला भले करा आइ गए, अच्छी बात है, ई बहाने मिल ले। बतावा, कितनी जून होई गया, कहत रहन आवत ही, अबे तक आन नाई। अब हम दूसरे के मशीन से खेत भरत ही, अब है दूसरे के पानी देही, देही, त हम का करबै? अब रह गया, जाते ही उनका बताई, देखी आई हन कि नाई। अच्छा, सब बात छोड़ा, पहले आवा, चार गाल बतिया ले, बताए, तब ओकर बाद हम जाब खेते से, एकदम खेत उत भर जाए। ठीक है, चला बतिया हाँ, ले और तो। का? हाँ। का हो दामाद जी? अरे, ससुर, प्रणाम। अरे, खुश रहा, खुश रहा। तोका हम कैसे खातिर बोलाए ही, हाँ? खेत बनोगे तो खेत बनो। अरे, खेत बनोगे खातिर बोलाए ही, तू का हिये कहते, हाँ? हुआँ हम कब्बे से पाइप फैलावत रहे, तू कहा रहा है ससुर जी फैलावे, हम आवत ही फैलाए देबे, हाँ? अब है दूसरे के मशीन से खेत भरता ही, पानी वानी ना देत, का करबा, हाँ? उठ के चला, चला जल्दी से, चला जल्दी, आओ चला। बाबू तो और लिया चला जात है, इतना दिन बाद मिला रहे, रच के बतियाई नहीं देहेने। अरे चलते हैं राजू, तुहू उही मेहरारू के लगी जाए के बैठ के गप्पा हाँकत है, हाँ? अरे चल सही तो। हम पाइप फैलावत रहे, कहा त्या नहीं ससुर जी, रहा जा पाइप फैलाओ, हम आप फैलाओ, ला फैलावा। फैलावा, देखी थी। अरे, झटका जिन, आराम से। हाँ, हाँ, फैलावा। फैला देते हैं, हम कामे करे भी आए बाटी हैं, अब पूरा काम कर देते हैं, टेंशन जिन ले तू। अबे पाइप फैलावा, तब चल के खेत हेंगावा, ठीक बा? ठीक बा, ठीक बा, ठीक बा, टेंशन जिन ले, हम पूरा काम करब, टेंशन जिन ले। हाँ, अबे बहुत खेत है। हाँ, हाँ, ठीक, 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 ठीक। अरे दमाद जी उठावा, नाहीं त हम 6 फुट अंदरवा चला जाब, पानी फेंके लागे मुँह से। पानी फेंके लागे बा, अंदरवा चला जाबा, चला जा, पानी फेंका। वैसे भगवान नहीं बरसता, कम कम तू जौन फेंका वही ले सब धान के उड़ा गई। ओए होए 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 होए, दवाई तो बड़ा हार्ड करवावत हैं इनकरे बुढ़ऊ। आ दवाई के साथ साथ शरीर के एक्सरे करवावत हैं। रह जा देखी तब कौन कौन दवाई करवावत हैं। दमाद जी, हाँ? एक काम करा। हाँ। अब सब कुछ होइन के बाटे। हाँ, हाँ। एक दिन आया, हाँ। भरवा लिया और खाद छिटवा लिया। अब पेलिन देब तो कहाँ? अरे राजू, का गलत कहत ही? गलत कहत ही। इतना काम करवाओ तब कहता खदिए छिटवाए ले है। जब मार करो जल्दी जल्दी। मार करो जल्दी। हाँ, ओ भैया। का भाई जी? तू आ गया? खाना ला, हाँ? हाँ? अरे नहीं, अबे जहीं सजो लिया, जहीं दवाई। ए भाई, चला लगा के, लगा के पहले तो। लगता हार गया, मेहर बसाए हैं, हम ना होइगा। हाँ? ए, मेहर और बसा ना होई, हमारे ससुर जी कह रहे ना, आवा, डॉक्टर बगल की दिखवा देबे सब। हम तो ना बुला रहे तो का। एक्सरे करवाओ ना, सर्जरी करवाओ, सर्जरी ना। दवाई होता है ये खेतवा में। यार, तू जो उनसे बुलाए रहे, कहें संजय का आया, भैया ना। ए, का बुला रही है यार? अरे, कब काम धाम करवा ना। हम ना बुला रहे राजू इनका। वो अपने कहें ना कि ससुर जी एक काम जिन करा, हम आओ अच्छा, कुल काम कर चुप रहा, फालतू जिन बोला। काहे चुप अरे, एक तो काम न करब, ना करा, हम तो कहीं कैसे ना करबा? हम ये आओ, तू कैसे ना करबा? कैसे तू जबरदस्ती करवा लेबा? कैसे ना करबा? अरे, तू कैसे ना करबा? तू जबरदस्ती करवा लेबा? और का जबरदस्ती कैसे करवा लेबा? एक ना करबा, हटा। बेल दे, कहत है। चला, लगता है, ये जाने क्या है? ससुर जी, यार, ससुर जी, क्या ठीक है? सवेरे साँझ ये काम करो तो तू हमसे जबरदस्ती काम कराओगे, हैं? करे साले, तै हमको मारे, हाँ? अब ना काम कर, ना धाम कर, क्या मेहरारू बुलाए? हाँ, आज आवा घरे, तुम्हें दिखाई मत खाता है। अरे वाह, बोल के गदगद हो जाएंगे, मेहरारू तुरंत पहुंच जाएंगे, काम धाम में करे क्या? खड़ा हो।